केकसे बतुआत ही? कहूँ ओकर लबरवा तो नाई हुआ है, फिर से मिले जुले आही दादा। अरे मोरी मैया, एतना एतना रुअका गवा गए, मार फौजदारी गारी गलौज भय, लेकिन एनन तब्बो नाई सुधरे। हमें लागत है, ला तनी ताड़ ली, ताड़ ली, देखी ओनरई हुआ कि दूसर क्या हुआ है। हे फुलमतिया, छोड़ा हमें, छोड़ा। हम तोहसे कौनो प्यार मोहब्बत नाई करीत है, और कई के भी कौन फायदा? कौनो फायदा नाई है। तोहार भौजी लोग हमरे दोनों जने के बीच में दवाल यस खड़ी ही। अगर जो हमरे सबका अबकी कहूँ देख ली, तो जिंदा जलाई दीहैं, मार दीहैं। उन्हन से तो हमें बहुत डर लागत है। एक मिली जौन घौलरवा ही, घौलरवा जौन भैंसिया ही पली ही, जौन तोहरे घर में मोटान ही, खाए खाए चर्बियान ही, उ तो और हमरे सबके ऊपर सजा कइ डारत ही, सजा। तो छोड़ा बहिनी, हटाओ ई कुल प्यार मोहब्बत, हमें ना ई कुल में पड़े क है। हमार जान रही त बहुत ऐसन लड़की मिली है। हाँ। हाँ रंगू, रंगू डार्लिंग जानू, हमार जान परान, हमें बहिनी ना कहा, बहिनी ना कहा, हमरे करेजवा में आग लाग जात बाटे। हम तो तोहार डार्लिंग होई ना, डार्लिंग होई ना, तो तू काहे हमें बहिनी कहत हा? देखा थे रे दखिनहिया, यहाँ गुच्छा गुच्छा कस फरा है केरावा, और हमरे बहरिया हियरी थे देखो। हाँ हो बड़की जीजी, तू फुराई कहा थियू। तो चलो ना हो, तूर लिया जाए, या कट्टी पका हुआ, और खावा जाए ले जाए खाए। आज भूखिया ही हमरे सब। तो जीजी देर ना लगाओ, जल्दी जल्दी तूरा और जल्दी जल्दी चलो घरे। लड़कन कुल अगुआरत होइहैं, कलुआ अलुआ कुल परेशान हुए होइहैं कि हमार मम्मी कहाँ चली गई। हाँ, वो तो ठीक है रे दखिनहिया, लेकिन ये ललकी कहाँ चली गई हमन के गोहराई के? अरे जीजी, तू ऐसा नहीं देखा, तू का ललका जीजी? हाँ? ये केका तड़ियावत ही? ये केका तड़ियावत ही ललका जीजी, हम नहीं समझ पाई है। हाँ रे दखिनहिया, केहू तो तड़ियावत ही ललकी। चल चल देखा जाए केका तड़ियावत ही। हे ललकी! का हुआ बड़की जीजी, का हुआ? डरवा दिया थी है ना काय? सन्ने सन्ने आई काय? अरे ललकी भतार काटी, केका तड़ियावत है रे ते? केका तड़ियावत है? मने आवा गया रे केरा तड़ियावे कि कहूँ हुआ तो एक आध पेटी तूर लिया जाए खा के नाते, आज भूखा है हमरे सब। तो ते कान केका तड़ियावे लागे? अरे बड़की जीजी गुठली का, गुठली तड़ियाई था। वो देखो, देखो, एतना हमरे सबके मना करे बावजूद, एतना कुल करम होई गा कुल कुल, लेकिन सुधरी नाई, सुधरी नाई भतार काटी। वो देखो, अपने लबरवा का बलाए के और मनावत दनावत ही कि हमें प्यार करो, मोहब्बत करो, हमसे जुदा ना हो। और हमारे भौजी लोग ये कुछ सुनी था तब हमें से सुनाई दिया और काव काव कहा थी। अच्छा। देखा फूलमती, जौन तहार भौजी लोग कहत ही, भले उनके सब खराब हइन, जानी था बहुत खराब हइन, लेकिन जौन हमरे बारे में कहिन ना, सच कहिन ना। देखो, हमसे ना मिले कोशिश करो, हाथ जोड़ी था तोहरे, हमसे ना मिले कोशिश करो। हम तोहसे तंग आ चुके हैं तोहर शकल देखत देखत। हमें जाए दियो, हमसे प्यार मोहब्बत ना करो, और हम तोहसे प्यार मोहब्बत करी था। उनके सब सच कहत रही, हाँ, हम तुहे यूज करत रहन, सिर्फ यूज करत रहन, और हम तोहसे प्यार मोहब्बत नाई करी था, कई दाई कही नाई करी था। हमसे दूर रहो, जितना हो सका उतना दूर रहो, बस। सौ दाई यह बतिया कही त है, तोहरे अकिलिया में भूसा भरा है, आय? भूसा भरा है अकिलिया में, नाई समझ में आवत है, नाई प्यार करी थे हम तोसे, नाई प्यार करते, जा यहाँ से, जा, भाग, भाग अपने घरे, भाग। हम जाए थे यहाँ से, हमार पीछा करी उभरना, बस कही दी था। हे रंगू, रंगू, हे रंगू, रुक जा, रंगू। तेरी बेवफाई को भुला ना सकेंगे, चाहेंगे तो कभी मुस्कुरा ना सकेंगे। तुझको तो मिल गया प्यार अपना, अब ना किसी को हम बना ना सकेंगे। रोते रहेंगे, तेरी वफाई आती रहेगी दिल से पुकार। इश्क ना करना, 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 इश्क ना करना। छोड़ हमें, छोड़, छोड़ हमार गोड़वा, छोड़। दहिजरू पुताऊ पड़े नाई दूसरे पाला, नाई बतौतन तब हम। दलिद्दरिनिया गुठली समझे कोशिश नाई करती कि ई सिर्फ एका धोखा दीसी, लेकिन ई माने तैयारे नाई ही। का करी एकर हम, का करी? का करबे रे ललकी, का कई सकत हव? गुठली प्यार करत ही, आ उ प्यारे नाई करत है। तो उ दुश्मन का लड़का हुए, कैसे का करा जाए, कैसे ऐसे प्यार से मिलवावा जाए? उ दहिजरा पुतवा जब ऐसे प्यारे मोहब्बत नाई करत है, तब हमहू बहुत तरस आवत है एकरे ऊपर, लेकिन का करा जाए? हाँ बड़की जीजी, ओकर सच्चाई तो हमरे जाना जात है ना, लेकिन गुठलियो जानत ही, देखो हमरे देखाओ दिया गवा गए, लेकिन तबो माने के तैयार ना ही। पता नहीं का उ चाहत ही, ई चाहत ही हमसे बियाह कइ ली, हमसे प्यार मोहब्बत करे, लेकिन अब कैसे का हो सकत है? मने बान्हे बनिया बाजार लागत है, जबरदस्ती प्यार थोड़ी ना मिलत है। इहे मन करला लाओ दहिजरा पुतवा के खनकई गाड़े दी। जब नाई प्यार मोहब्बत करे के रहा, त काहे फंसाइस, काहे फंसाइस हमरे नंदिया का? हाँ बड़की जीजी, ऐसन मनइन पे तो हमहू बहुत गुस्सा लागत है, बहुत है गुस्सा लागत है। ऐसन मनइन के भवानी माता, लक्ष्मी माता हनावत लेके चली जाए, डर से बदा ना हुआ है। नीक सुख हुआ त अच्छा खासा पटाई हुआ थी, त चलो भाई, अच्छा है, लड़को अच्छा है, घरो दुआर वाले अच्छा हैं, घरो दुआर अच्छा है, सब बढ़िया है, लाओ कई दिया जाए, आखिर कहूँ करे क है, कई दिया जात। लेकिन जब दुश्मन के बेटवा हुआ है, इहो नाई प्यार करत, घरा वाले तो जिंदा ही फूक दिहैं गुठलो का, त कहाँ से का करा जाए? का करा जाए का? बियाह करा जाए, बियाह। जाइत है हम झिनकनुआ बप्पा से बात करे कि कौनो देखो बढ़िया रिश्ता, एक गुठलो का जल्दी से सेट कई दी, वका पाई जाई ना तो एका भुलाई जाई, एकरे पीछे नाई पड़ी। हमारी इज्जत हमार आतुर घर से निकरे ना पावे। चलो घरे। उ काहे बड़की जीजी? मने ही दिना भर खड़ी होई के तड़ी आइबो का? जो दिन मिली है, मिला जुला दिया, का करे खाए? मिलजुल लिए दिया, आज आखिरी दिन हुआ, आखिरी दिन। रोए लिए दियो, गाए लिए दियो, मनाए लिए दियो, तनी एनहु समझिए में आवे कि हाँ, हमें ई कुल करमवा नाई करे के रहा, सबके दिल का ठेस नाई पहुँचावे के रहा। आ बेचारे 10 दिन का मेहमान ही, नाम घर से भगाई, तब फिर दिमाग शांत करी और अपनो शांत हुई। अब चला थे कि नहीं? हाँ बड़की दीदी, चला, चला। कहाँ चलियो, कहाँ चलियो? चलो केरवा तूरा, मुड़िया पे लादा, तब चलाओ घरा। वह पकलका तूर के दूनो जनी लेके आओ, एक एक पेटी मुड़ी धई का। इहे मना करेला ललका जीजी कि मटकी के चचवा चचवा दबाई के मार डारी। बहुत हमरे ऊपर और तोहरे ऊपर हुकुम चलावेली, जब हुआ था तब मैं फटार काटी। मानो चाहे ना मानो, दखिना एक दिन भैंसिया हमसे कुछ पाई जाई। हाँ।